कहो, ए रुका। का बा बे? ई बता, तू जात कहाँ है? तोरे घरे जात ही हम। हमरे घरे का आलू निकोले जाता है का तू? तू हमरे पहले बता, मेहरारू कहे तू राशन काहे लाए बे? तू होत गए रहे राशन वाला, काहे गया तू? तोहार मेहरारू हमरे घरे आई तब कहे है, उ ग रहे है। आजकल बहुत सुनता तू उनका कहा है। जब तू ना सुनता, सुना भैया। आदत छोड़ दे, बता देते ही तोका। तू हमरे मेहरारू का कहा सुनता है? हाथ हमका कहियो न हो। ये तो बराबर है यार, झगड़ो कौन बतिये रही है मैं यार, गरमाता फल। हाँ, लेकिन हमरे घरे ना जावा करा तू। सुनता है? का बा? तोहका हम बतावे बिसर गए, आज राशन मिलता है। तो राशन मिलता है, जाके लाई लिया। मतलब हम मेहरारू हो जाई राशन लावे, तोहरे शरम ना आवत? तनिक टिन्न पुन्न होइ जाए तो तुरंते भागत हू नैहरे, और राशन लाए बिना नाही। तब तो नैहरे रास्ता देखे रहबू, आ कोटेदार रास्ता देखे नाही ना। हम लावा जाब हम ना। चाहे जा, चाहे जिन जा। ये। हम कहत ही, हाँ। राशन मिलत बा, जा लाए द्या। अब भाई हम कतो जाब ना, इतना तेज घाम होइ गया, देती है गर्मी ऐसे बहुत पड़त है। हाँ, घाम लाग जाए, करिया होइ जाबे ना, जना के दिखावे के बा। हम जाब ना भाई, बताइ देत ही। जा, चला जा। जाके लाइ ले, हम ना जाब। ठीक बा, रहा दे। हेमन कहाँ जात बाटू दीदी? कुछो ना, समूह पैसा जमा करे रहन, वहीं जात है। तू कहाँ जाती है? ओ नहीं, दखना काके ना माठा लेबे ना बुलाए बाटिन, जाती माठा लावे। अच्छा। ए भैया, का करत बाटे? कुछ ना भौजी, ऐसे बैठा ही। भैया, तोसे एक ही काम रहा। भैया ना सुनता है का आजकल, जौन हमसे काम पड़ गया भौजी? नाही सुनत ना बाटे, तबे तो तोरे लगे आए हैं। अरे तो भौजी, तू बतावा हमका एक बार ना काम। उ राशन लावे जाए के बा। चला ठीक है भौजी, ले आओ राशनवा, पैसा कौड़ी दे दे बोरी ओरी। जाई फिर लेके आई तब। चला ठीक है, वैसे हम आवते तोरे घरे ले लेब, ठीक है? ठीक बा। भौजी के बात आज जाबे करब। ले, पनिया पी ले, कहाँ होमू जाती है? भैया, एक काम रहन तोसे। का काम है? राशन लावे जाए के रहन। भौजी देहत ये घरे वाले हमका काम करे कहते न, हम सुनबे ना करित, और तू आई गे है, अब तहा तो सुनबे करब। ठीक है भैया, जा फिर ले आए दाएं। चला ठीक है, लाई देब। चला आया घर, लाई ला बोरी ओरी बा। ठीक है, जा। पनिया पी ले। कोई भाग रे, रुका। का बा हो? कौनो भेमू जाता है? अरे नहीं, पुरबहिन माई बोलाए हैं यार, जाए के हमका पेंशन निकलवावे। अच्छा। तू कौन जाता है? हम यहीं जाते, तनी भौजी बोला नहीं कि टटिया बांधे के रहा यार। अच्छा, जा। अरे हे माधुरी भौजी, जल्दी लेके आवा बोरी राशन कार्ड। हाँ भैया, आई गए। हने ले भैया बोरीवा और राशन कार्डवा। हम तो कहत है भौजी दन न दे बैठे, दोनों जने लगे चला है जल्दी से। नहीं भाई, हमका और काम बा ना, नहीं तो हम चली गए खुदे ला ले होई पैसवा। और जौन पैसवा बचे ना लौटाए दिहा। चला भौजी, दे देब का हम धइ लेबे। भौजी लावा बोरी दे राशन कार्ड। ला भैया। कितनी देर में अइहैं कोटेदार? अरे यार भैया, खड़ा रहा, नाश्ता पानी का तो आवत हाँ। 1 घंटा से खड़ा कराए यहाँ यार, का नहीं का करता घर में? कहाँ है? पीछे, पीछे लाइन में। अरे तो राशन कार्डवा जमा करे देबे लाइन में। हाँ, राशन कार्ड जमा करके पीछे जा। तउआत है इतना। निचवा कहाँ लगावा था? का बाटे? हाँ? वही बताओ का बाटे? का बा? तउआत है तू। एक ऊपर रखा। अरे पलटा तो वहाँ बता। अबे ना पलटा, अबे कोटेदार रही तो पलटा। अरे हटा, हमका जमा कराई देबे। हाँ, तो ऊपर रखा। हाँ, ऊपरे रखा था। हाँ, जाए पीछे लगा लाइन में। रामदेव, तू ज्यादा तउआत है तू। अब भाई हाथ छोड़ दे, फिर बता देता ही। वह कहा था ही? इनका समझाओ नहीं, मार खाई दिए भाई। ए, लाइन में लगा यार, तू सब आज कचर के यार, राशन ना मिला, कचर शुरू हो। अरे यार भैया, अब राशन कार्ड यार रखे तो वही यार तउआत है यार। बीचे में काहे रखत रहा फिर? बीचे में ना यार, नीचे रखत ही। जाने पलट दे, पहले नंबर आ जाता है ना, ए भी ना। अरे यार, हम एका ना जाते, हम जाने पलटा है पहले से, तब नीचे रखत ही। हम तो बतावत ही, जा लाइन में लगा भागा। आइए तो पलटा जा, समझे, पहले से ना पलटा जाता है। अनियरवे फाट पे रहे हैं। ज्यादा होशियारी लगावत है। आज तो काफी भीड़ लाग गया है। कहो। का? जब हमारे चार जने नंबर लगा रहे हैं, बीच में तू कहाँ पाँचवें जने फाट पड़े यार तू? अरे, तुम झगड़ा करते तो हमारे कहाँ पे खड़ा होइए। अरे, हमारे तो उसी पहले। हाँ, तो नंबर में ना लाग रहे हैं ना। कोटेदार भाई, जय राम। जय राम। एका जय राम, ये तो हूँ से कह सकत रहा। कोटेदार भाई, जय राम दूर से ना कीन जात। कहते हैं कोटेदार भाई, आपकी प्रधानी में देखा खड़ा होइ गया है। कहाँ हम जीतब यार? अरे भैया कोटेदार, गाँव के जनता अबकी तोका चाहत यह है। नहीं यार, हमारा माहौल नहीं बना। अरे यार, माहौल तो 1 मिनट बन जाए कोटेदार। कैसे? बस राशन पहले हमका दे। भाग, भाग, लाइन में लाग। सुनात ना, ना, लाइन में लाग। हाँ, जात है यार। इतना आदमी खड़ा है तोका देखात नहीं ना। ये माहौल बनावे आए हैं हमारे। कई किलो देहन हो राशनवा? मेरे यार, अरे हमारा बियाह बता देता ही। अरे पाई गए, जा घरे अब ना। फालतू दिमाग ना खराब के हैं। भगवती दीन। हमार ना हो कोटेदार। तब का हियाँ अगवा खड़ा, भाग पीछे। भगवती दीन हमरे नाना के अटे। सन ऑफ निमरू? नाय, भगवती दीन सन ऑफ डमरू है। तब का चला आया है हियाँ तू? तोरे नाना के हियाँ राशन मिले? भाग पीछे। हमार या कोटेदारी। हाँ, तो का करे पिछवा खड़ा बाट्या? वो ये नहीं, सब आगे छेके रहे, नवाई ना देत रहे नहीं। एक काम करा काका, इनका कुल मिलाई के 10 किलो दे, 2 यूनिट। 10 किलो? हाँ। पिछुआ चला जा। अरे तो ले ना जाता है, खड़ा ही भाई देख रहे तो भाई लगा रहा लाइन में तू। ए, बकते ही ज्यादा ना, दिमाग डिस्टर्ब ना करा। तोरे बहुत दिमाग को है। रामदेव। आइए कोटेदार। का हो? हाँ कोटेदार। आज ही बतावा यार, गैस सिलेंडर भराए रहा का? हाँ कोटेदार, भराए तो रहे। वो 885 रुपया का। हाँ यार कोटेदार, तू तो अंतर्यामी है का यार? ससुर के नाती अंतर्यामी ना, गैस सिलेंडर के पासबुक लेके चला आया है। तू का दांत फाड़ा था? हैं? लाइन में लग, भाग। अरे खड़ा है ना। ये दांत फाड़ा चला आया है। एक काम करा, जा राशन कार्ड लेके आवा, जा। ठीक है कोटेदार। कोटेदार, हमरो नंबर आए? अरे रुका रहा। कहो काका। हाँ भैया। कै डाँड़ी तौल्या? भैया, इनके चार डाँड़ी होइ गए। चला ठीक है भैया, साइन करे जाया। चड्ढा वर्मा। हाँ, हमरे यहाँ। सन ऑफ भुलई। हाँ। चला। अरे पिछुआ रहा, चढ़ा आवत है सब जने ही कोटेदार मुड़वा पे। अच्छा, तू कहाँ खड़ा बाटे? हाँ? तू तब और मुड़वा पे हमरे चढ़ा बाटे। जा राशन ले। इनका पहले साइनिया कह दी। पहले राशनवा लेबे ना, साइनिया करा लेब ना, तो राशनवा ना देब। कहेन कोटेदार। तो ए! कहाँ, कहाँ, कहाँ? कहाँ? तू इनका राशन ले। कहूँ जा, भाग। रहाइस ना 10 मिनट। काका। हाँ भैया। 15 किलो रहे। 15 किलो। हाँ, लेकिन तनी ठीक ठाक से तौल्या। ठीक है, ठीक है। कम ना होए चाहिए काका, कम ना होए चाहिए। अरे ठीक है, ठीक है, टेंशन जिन ले तू। हाँ। कहाँ सब निकाल देता है यार काका? अरे रह जा, कोटवा ले ले चला जा तू। रुका रहा यार, गादी परेशान न करा। राशन ठीक से लेहा, काका के परेशान न करे, बता देत ही। अपने आप भैया चढ़ावत है। गाड़िए पे तो चढ़ावत है। अरे तो हम निकालत ही, तू चढ़ावत है, का मतलब का भा? लइ जा। मैं 12 किलो भा। छह डाली होई, का गिनत हा तू? भैया कोटेदार ले ली। तोहका पहिले दइ दी, हैं? जेके नंबर आया हो का न दी? दिमाग खराब करे यहाँ। पदई वर्मा। हाँ कोटेदार, हमारे यहाँ। यहाँ साइन करा। काका। हाँ भैया। 10 किलो। 10 किलो। बोरी रो भैया। का काटत है? अरे यार, 15 किलो मिले के चाहे तो 10 किलो दे दा। अरे तो यार, एक यूनिट तौलिया में न जाए, हैं? कौनो तौली में जाए? अब आ तौली में कल का जा लुंगी में। फालतू बोला ना, ये तौलैया मा जोनी तौलत हा डंडिया से, थोड़ थोड़ तौले में कम होइ जात है। अरे तो इलेक्ट्रॉनिक कांटा लेके आवा ना। कहाँ से लाई इलेक्ट्रॉनिक कांटा? तू ही लाई के दइ द्या। अरे हम फिट कर लेते हैं सब, 1 किलो 1.5 किलो काट लेते हैं। हाँ, हम फिट कर लेते ना, तोहरे दादा फिट करे बिना बैठा बाटन। बोला ना फालतू। हाँ तो ये? हाँ। हम चावल ना, हमका 50 किलो गेहूं चाहिए। रसनवा ले क्या है तोहका कि नाय? बताई दे ना तो फिर भेज देबो, ऐसे ना भाई, देबो ना करब। घेराऊ। हाँ। हाँ, घेराऊ, घेराऊ। लाल कार्ड आटे तो है। हाँ तो? तो हाँ, 35 किलो है और का? 15 बढ़ा दे। काहे बढ़ा दी? लेकर ना लेना, हमको गेहूं चाहिए। नाहीं तो ये चवला यार, गेहूं नाहीं बा। इनके होगी भैया। हमको आज गेहूं बेच लेते हैं कोटेदार। कहो काका। हाँ भैया। अंदर कै बोरी है, वही हिसाब से इनका से एक राशन दी। आठ बोरी और बचा है बस। आठ बोरी। एक काम करा, 30 किलो इनके द्या। अच्छा। ए, कहाँ अंदरवा? का बा? कहाँ अंदरवा तोहका जाती है? दूसर बोरी में मार तड़ाक तड़ाक। कोटेदार कहता हुआ था, हमें पाई परी, हम एकर ना लेब, हम दूसर बोरी लाइ लेब। हाँ, तोहरे बिना अपने जौन आटे घरे से राशन लाइ के देई ना, पाई परी है तो। अरे, हम कहते हैं, तो एक्स्ट्रा हम ला लेते ना। अरे यार भैया, दुनिया हिम से लाई गए, तू हम जाता भगा। तौलाए को हिम से तौलावा ना, एक्कौ ना मिले, बोरी ओरी आपन लेके जा, समझे कि ना? कोटेदार, तू ज्यादा तौआता है। हम तौआत ही? वह कहता ही। ऐसे जैसे अंदरवा लियात है ना, लगा देब चोरी के इल्जाम, चला जाबे जेल अरे में। तो ऐसे कैसे लगा देबे यार कोटेदार, हम दूसर बोरी लेब ना हम। कतौ ना लेके है, समझा कि ना? लेके हो ये ले, नहीं निकरा, चला। बोरिया पकड़ते भाई, तौली हम जल्दी। इहे ले ले यार तू। अरे यार भैया यार, हम देखा था कितना गंदा चावल, ओकरे बाद में पई परी है यार कितना। अरे यार, मेहरारू का जब पछोर दे ना। नहीं, इनके घरे बगैर धोए बनाए बनावत है ना चावल। अरे तो हम कहा था, ये सरकारी चीज है, तो ला लेते अंदरवा से, का दिक्कत यह है भाई कोटेदार? एक काम करा, तू जाए खड़ा हो, पहले इनका दे दे, फिर तोसी बाद में। चलो तौला हो। दिमाग खराब करे। राशन कार्ड पकड़ा आप है और साइन करे जाए जात जात। दावत राम कह दी तब तक। लावत है। अरे यार, अकेला कैसे डाई लटकाए रहे पलरवा हम? तौला। जोगी वर्मा। ये तो यार हमें बाबू क्या? तोरे बाबू के ना भाई, चिरऊ काका के आटे है। तो हाँ, से क्लियर है ना रहत यार कि राशन कार्ड के कई आटे, ए कई ती आए खड़ा हुआ हूँ, अगवा ना आए। अरे तो लाइन लाग रहा, अगुए रहे। काका ठीक से तौला हो? ठीक है भैया, ठीक। साइन करा। अंगूठा लगाई। ए, पढ़ाई लिखाई के नाही, बस यह अंगूठा ही ठोके। काहे से मुकेश अंबानी हो गया है, बांटे तो रसना या तू। अच्छा लगाओ भैया, तो उसी से बहस करे बेकार है। डाला यार। हाँ, तो दवा पैडवे हमारे। जा ले 30 किलो तू। कोटेदार। हाँ। कहते हमरे चावल ढेर रहा, बा गेहूँ चाहत रहा चुका है ना, असल में आँधी चला रहा, गेहूँ मा गिर परा रहा, गेहूँ ज्यादा ना झरा रहा। हाँ। हाँ। तो ई बतावा, हाँ। निछार रोटी रोटी ठूसत जात है। अब बताओ तो, हवा चला रहा, गिर परा रहा ना, हमका चावल ना चाहिए। हाँ, तो चावलवा के का देबे? पड़ोसी गाँव वाले बुलाए देबे? इनका हो गया। हाँ, तो जाए ना होई तो बैठा का है यहाँ? जा भाई, ले जा। हाँ। हमार संती चावल तू धइ ले, अपने घर से हमका गेहूँ दे दे। दिमाग ना खराब करे, जौन आइ बा उहे लइ ला चुम मारे। अरे, कोटेदार मेहरारू बदल ले ना। तो फालतू ना बोल। आ कावा बेका बाया है, लेकिन निकल ये, हो गया तो। चीनी चाहिए 2 किलो। चीनी ना आया आपकी। अरे यार, कोटेदार हरदम ये कहा था चीनी ना आया यार। अरे तो का करी यार, अपने घर से दे यार, जब सरकार भेजन ना, कहाँ देई? घंटा तू सब यही ईमानी बेईमानी करत है, बता, सरकार चीनी भेजत है, तू सब रजिस्टर में दिखाउते ना भले। हम कहा तई हियाँ बैठ के ज्यादा गप सड़ाका ना करा। ऐसा झंझटी मड़इया याद रहते, इतना गरमाता है। तू आपन काम करे, तौला समझे ना काका, मूड ना खराब क्या है? अरे बड़बड़ावे ना सहिन। हटा यार तू। जाबे कि ना तू, ई बताए दा बस। अरे तो यार भैया, चीनी में दे दा यार, चाय साय बनावे बिना। अरे चीनी ना यार भैया, कहाँ से देई? कैसे हम माली ना, हमका रजिस्टर दिखावा, कहाँ ना आए बा। अरे यार कोटेदार, तू लाके अपने घर से 2 किलो दे कर हटावा ये। काहे के अपने घर से दे यार, हैं? सरकार हमका पैसा दे का? ऐसे बोलता, गेहूं ना आया है, का होती है, चीनी कहता ना आया बा यार तू। यार हमका भरे देबे कि ना तू? रुका रहा यार भाई तू। एक काम करा, ए काका। रुका रहा, गोदमिया ले जाओ यहाँ। ए काका। हाँ भैया। एक बोरी सब चावल पलट लिया। अरे रुका रहा, जात है यार। नहीं, बैठा रहा। का होई, 30 किलो आई? हैं? तो का 5 किलो बा का? हैं? तोरा यार कांटा डाँड़ी में जान ले बेईमानी है भाई से। तोसे मरे कौनो लौंडवा या नहीं दरखास्त दे, तोहार कोटवे झंड हो गया एकदम। अरे जा, तोहरे दरखास्त दे वाले ना बहुत आए ना, बहुत गए, समझे कि नहीं? वे कहा दे, गाँव कैसे नहीं है यहाँ? जाता यार, जौन तू पावत है, यहीं से हाथ धोइया है। हट जाता भाई, हट जा, जौन कह दी, हमार बात मान लिया। काका तौला तू यार। काका। हाँ। ये हमका लगा 30 है, ये भर लिखा वैसे। अरे रुक जा भाई। अच्छा, तौला। वैसे भर ले बा, हम ही ले चला उठा के भर के। तो होगा का करब? अब का भा? अरे खड़ा रहा, उनका दे दे, तब हम जा पता चला, उनका चीनी दे दे अलग से तो। गजब बुद्धू आदमी पड़ा बाटेन हमरे मौजा मा। खड़ा रहा, का करे क्या हमका? रमकल्ली, रमकल्ली, राशन कार्ड जमा कइ के भाग जइहें सब जनी, चूल्हा सैंतै क देर होत रहत ना। अरे अब डलबे, कोटेदार देले डाँड़ी मारत है। ए काका। बोला, मार डाँड़ी ना मार दी भैया, देख। मार डाँड़ी मारत होता। फालतू ना बोले, तू बताइ देत है। अरे रे, डाँड़ी मारी है यार, ओए। कवन डाँड़ी मारी जाती है? ले जाए तौल ला तो आज बताया। तौला भैया हम। पहले डाँड़ी चिता लिया। हाँ, अब सही है, चला। अब सही है। शिव नारायण। गैन बाजा बजा भाई। यार, बाजा बजावे गा है, का करे गा है, से तोसी का मतलब है यार? पकावत है। काका, जल्दी तौल दे, ओकरे बाद जौनी बचा बा ना, एका सब अंदर रख दे। अब जे अइहें बढ़िया बोला के तौल दे ओका। टेंशन जी दे। पूरी बात ना होए देबे, बोले लग बे। हमारे कहे मतलब रहा, एका जौन बचा है अंदर रख दे, एका अगले दिन बांटा जाए, जे अइहें। घंटा बांटे तो जान दे कितना बांटबे तू ना। अरे, ऐसे का बा? दिमाग खराब है का बा? बार बार का बोलता है? भाई निकल मोबाइल, बना वीडियो, मारब तू, अब मारब तू। भाई, एमा कैमरा कहाँ, पहले देखा। बनावा या वीडियो, बनावा, यही कीपैडो फोनो में बनावा। लइके निकल रहा चुम मारे। जय राम भाई, चल, चल, ठीक है। वीडियो धमकी देता हाँ। काका। ये हमका लगता पागल है का ई? अरे होए जौन होए, एका सब अंदर रखा। अब जे अइहें बाद में मिले, आज मूड होइ गया खराब। भौजी, हियाँ आवा। का भैया? ले। के सब के के चीज मिला का? गेहूं ना मिला, सिर्फ चावल अकेले दे हैं यहाँ बस 30 किलो। अच्छा। ले। ले। का भा, पैसवा पूरा लौटिया के? अबकी एक महीना फ्री हिटा है, मतलब फ्री है गेहूँ। ठीक बा फिर। बहुत गरू बा। अब तोसी यहो ना उठाता है। हाँ, ले भौजी रसनवा। आ गया भैया लइके? चलो ठीक है। राशन कार्डवा? दे दही राशन कार्डवा, ले। का वो पैसा ना अलग का? अरे, कौनो स्कीम आ रहा, फ्री मिला। अच्छा, भले है, बचो के 200। बोरी राशन काट दे, राशनवा ले आई। हाँ भाई, जाबे का बे राशनवा लावे ना। का भा? राशनवा आ चुका बा, हम मंगा ली नहीं। के लाइस? अखिलेश से मंगाए है। तू उनसे का करे राशन मंगावत हो? अब का करी, जब तू ना लावे जाबे तो उनसे मंगावे इनका पड़े हमका। उनसे राशन ना मंगाओ करा तो हम बताइ देत ही। उ काहे का? ओकर आदत खराब है। चलो ठीक बा। रुका, तिनका हम बताई थी। लावा दे, जे राशनवा ले आई। अब का राशनवा ले आउब्या तू? का भा? लइके आया और नहीं लल्लू कहे ही। तू उनसे राशन मंगाए रहू तू? का करी? तो का तोका जानते 5 बजे जाबे तू राशन लावे? ये हमरे घरे काम आजकल ज्यादा सुनता है ये। का करे ना सुने, बतावत हा तू। चुप ही रहू तू। कहो ये रुका। का बाबे? ई बता तू जात कहाँ है? तोरे घरे जात ही हम। हमरे घरे का आलू निकोले जाता है का तू? तू हमरे पहले बता, मेहरारू कहे तू राशन कहे लाए बे? तू होत गए रहे राशन वाला, काहे गया तू? तो हाँ, मेहरारू हमरे घरे आई तब कहे है, उ गरहे है। आजकल बहुत सुनता तू उनका कहा है? जब तू ना सुनता, सुना भैया। आदत छोड़ दे, बता देते ही तोका। तू हमरे मेहरारू के कहा सुनता है? हाँ, हमका कहीं नहू। तो बराबर है यार, झगड़ो कौन बतिये रही है मैं यार, गरमाता फल। हाँ, लेकिन हमरे घरे ना जावा करा तू। अरे तो यार, जब बुलाओ यार, तब जाइत है। तू यार, अपन राशन खुद ना ला सकते हैं? तू आपन खुद ना ला सकते? फिर बात बराबर है ना अब। चला ठीक है, हम आपन ला लेब अब से। चला ठीक है, महू ला लेब आपन।